इनके देवरी बोलत रहिन कि भौजी हमसे हंसे और बोले, बतियावे के परी। अब की जमाने के देवर बोलत हिन, देवर जब खूबसूरत बा, भतर के का जरूरत बा। देवर जब खूबसूरत बा, भतर के का जरूरत बा। अरे हमारे जीजी, ई बता दे कि हमरे सोलनिया के पप्पा का ये बोला है हमारे जीजी। हाँ बड़की जीजी, बतावा दादा, कहिए हमरे कल्लू के पप्पा तुमसे कुछ बोलिन जीजी, बताओ। कहत है जाने भगवान, अब्बे तोहरे दुनो जन के एको करम नाई छोड़ब। हाँ, आज जन्माष्टमी भूखी है ना, ही नाते चुपचाप है और गरियावत ओरियावत रहे, नाई तो राम जाने ई बात बोलू हो तब ये करम नाई छोड़ित। हाँ, अब्बे दुनो जन का भद्दड़ा उतार देती ही गोबर में लथिया लथिया अब्बे आज मारित। हाँ, माई लोग है। मने हो देखा दादा कैसी बोलत है दुनो मिली है, लाज शरम नाई है तनहन करिए। और जल्दी जल्दी लीप ले, चल बाहर पूजा पाठ के एकरी जन्माष्टमी की तैयारी करा जा, ठीक बाटे? अबहिन हाड़ी हंडी प्रतियोगिता जाए करे के बाटे, ठीक है? और जल्दी जल्दी कुल काम कई के निपटाए ले, चले नहाए धोए के सफा रफा के पूजा पाठ कई ले, एक दाई तना फिर संझा कई जाए कि 12 बजे तक इहे कुल करबू तो पूजवा पठवा कब होई, कैसे मान न होई जाए कि हमर सब जन्माष्टमी भूखी है। हाँ हमारे जीजी, तू ही तो हम कहे ना कि जीजी हुआ गाहे एक रोज के पहिले अतरवा के लीप लाप ले, तब नाही जौना दिन जन्माष्टमी होई, कौना त्योहार होई, वही दिन जीजी तू लिपावे लू। हाँ, ई नाई कि अतवार भी रहा लिपवाए ली, हाँ। और समय समय तुम्हें लिपावे के रहा, तब इतना जल्दी काव काव हो जाई। 4 बजे ते उठा हई, भैंसी गोरे गन, बानन छानन, हाँ, गोबर पानी कुल करन, बहारन टहारन, कितना गंदगी मचा रही भैंसिया। अब आज फिर यहाँ तुरंत गोबर लेके आके लिपवावत है जीजी, इतना जल्दी नाई हो पाई, ठीक है जीजी, जितना तू चाहत हो कि कितना देर में कुल कमवा लूट ली। और नहाते अब्बा लाग जाए का 2 घंटा रगड़, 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 रगड़। काहे रे घुघटारी, काहे 2 घंटा नहात लगी है? कौन ऐसन चीज तोरे देह में चिपक गया बाटे, हैं? और देखत रही हमारे जीजी पूरा गोबर गोबर गिन्हात है पूरा शरीरिया, और लाग गया बाटे धोतिया वतिया में, तो हम नीक से नहाए नहाए रगड़ रगड़ खींचे के पड़ी, तब नहाए जीजी देर लागे, तोरे खाली लबन लबन नाई नहाए हम, ठीक है? पतोहिया, ए पतोहिया, का करत है रे? आ जल्दी लीप के, अभी लीप नाई भये। आ चलो वहाँ दादा जन्माष्टमी की तैयारी करा, फटाफट पूजा पाठ के, पूजा सूरा कई वही लिया, तब आओ मनगढ़ंत कहानी रचियो। ठीक है सासू अम्मा, आवत है, चिंता जिन कराओ, तू नहाए धोए ला कपड़ा धो दी, अब्बा फींच दिया बाई के। अरे बड़की जीजी, आज बड़ा अमेजिंग होइ गया दादा। तू कैसे सासू अम्मा कहू हो दादा, कैसे कहत हो कि कपड़वा धो दे, अब्बा आज हम फींच देब। अरे जीजी, आज का बात है दादा? जनती नहीं, बाबा कहे रहिन, पंडित बाबा, ठीक है, कि आज के दिन केहू झगड़ा लड़ाई नहीं के जात, प्रेम से बतिया जात, सास ससुर के सेवा, देवरान जेठान सब मिलजुल के एकता बनाए के रहा और लड़ाई झगड़ा नहीं के जात, ठीक है, तबे मान जाई। ठीक है हमारे जीजी, कम से कम इतना तो दिमाग भा तोहरे अंदर। चल ललकी देखनिया, जल्दी जल्दी लीप ला, चल बहिनी जल्दी चल, नहाए धोए तैयार होए, पूजा पाठ के तैयारी करी। बोलो बांके लाल बिहारी की जय। बोलो कृष्ण भगवान की जय। जीजी, आप कन्हैया वाला गाना गाओ, राधा कृष्ण वाला, तो ना राधा कृष्ण खुश होइ जाए तोहर गाना सुन के। हम तो चाहे तो खुश होइ जाए राधा कृष्ण, हमार व्रत सफल होइ जाए। मुरली बजाते हो, पीछे पीछे आते हो, नैना से नैना मिला के मुस्कुराते हो। हो राधा रेड रेड गजरा लगा के जब तुम आती हो, नैन में मेरे बस जाती हो। ओ राधा रेड रेड गजरा लगा के जब तुम आती हो, कान्हा को दीवाना बनाती हो। समझी? छलिया है छलिया, मैं तो जानू तुझको। अच्छा, ब्रज में अनोखी तू मुझको लागे सबसे। ओ राधा रेड रेड बिंदिया लगा के जब तुम आती हो, नैनों में मेरे बस जाती हो। ओ राधा रेड रेड गजरा लगा के जब तुम आती हो, कान्हा को दीवाना बनाती हो। होशियारी मुझसे ना चलेगी ज्यादा। तेरे बिन ये राधा, तेरा श्याम है आधा। ओ राधा रेड रेड मेहंदी लगा के जब तुम आती हो, नैनों में मेरे बस जाती हो। ओ राधा रेड रेड गजरा लगा के जब तुम आती हो, कान्हा को दीवाना बनाती हो। झूठी बड़ाई करना आदत है तेरी। ऐसा है क्या? जरा फूलों से सजा तरफ से आपके, आपके पूरे परिवार के हैप्पी जन्माष्टमी। चली भैया, थोड़ा रात के तैयारी करी भैया, बाबू लोग, नाहीं तो बहुत देर होइ जाई। और तैयारियाँ करत तो बहुत सजावट उजावट लागत है, राधा कृष्ण बने के पड़ी। तो चली भैया, अब मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जन्माष्टमी मुबारक हो, धूमधाम से मनाओ, नाचो गाओ। प्रेम से बोलो।